घरवा चाहे जे चक्कर तुम आओ। अरे काहे नहीं भैया, हम यूं कहे रहे रहन हाँ फूफा। कि घर मा लौंडे बहुत परेशान हैं। काहे खातिर? कहिन एक महीना बियाह के बचे हैं। हाँ, हाँ। और तुम बात है नहीं करे थे, जाओ फाइनल बात कइ के आओ जाए। तो उन्होंने हम आए हैं। कौन फाइनल बात बताओ? अरे बात यह सब है बिहार वाली। हाँ, हाँ। इमे जोन लफड़ा हो जात है, तनी बातन खातिर मारपीट हो जात है। नहीं, नहीं, बात सही कहो, कोई बात मन मा होए, हमसे सीधे कहो। तब है तो हम आए चल के। तो यू जो पूछे को, जो कहे को, सीधे हमसे बताओ फूफा। उ लौंडे नहीं दोस्त हैं बहुत। हाँ, हाँ। अब उ बराती हो गए हैं सैगर। अच्छा। तो उन्हें हम कह रहे हैं, ला पूछ यार भैया के यहाँ कत्ते बराती चाहे। हमका बरातिन से कोई दिक्कत नहीं, जितने तुम लाए पाओ, तुम बस बताए देव। हाँ। कि भैया हम अत्ते बराती तुमरे दुआरे लइबे। नहीं, यह बात बिल्कुल सही के हो। हाँ। अब हम बताएगा, हाँ। लौंडन कतने अब दोस्त होइ गए हैं, हाँ, हाँ। सब तो कहत बराते चलब। कोई बात नहीं। तो हम कहन कहूँ ज्यादा हो जइबे तो वहाँ लफड़ा हो जाते हैं, तो पहले बताए दे ठीक रहते हैं। नहीं, बिल्कुल सही। तो बराते हम भैया 150 जने आइब। 150 बराती? हाँ। कोई बात नहीं फूफा, और पूरा इंतजाम होई। हाँ, यह खातिर हम कहन बताए दे, 150 बराती अइबे, ठीक भैया? फूफा, हमरे दुआरे तुम चाहे 300 बराती लेके आओ, कोई चीज में कमी ना पइहो तुम। सही कहो। यह बात कहे भैया। कोई 20 बातें फूफा कहो, तुम्हारी बातें। हम यूं कहें, सब बराती हमार जो नहीं हैं, हाँ। सब बड़े आदमी ही हैं, विधायक सिधायक। अरे, बहुत तो यूं अच्छी बात। बताए दो, नाश्ता में उनके इंतजाम का रही? नाश्ता में यहाँ फूफा हम यूं कह सोचे हैं, हाँ। हम तुमसे का बात कही, जो साफ आजकल चल रहा है हिसाब किताब, सब स्टैंडर्ड वाला नाश्ता होई, सब लगा होई बेहतरीन, सारे फल, मेवा, नाश्ता, कॉफी, चाय, जलेबी, रसगुल्ला, छेना, सब लगवा देबे। आदमी जत्ता जू चाहे वत्ता खाए, कोई कमी नहीं, फल फ्रूट सब लगा होई, निस्ता नाश्ता। नहीं भैया, you standard नहीं बन पाई। हैं? स्टैंडर्ड में बेइज्जती हो गई। हमार बड़े बड़े आदमी आई हैं, उनका बैठे जब जगह नहीं मिली और उमा कुछ गाँव क्या रही हैं, मार छीना चपोटे मार दे हैं भैया, मार पीट करे लागत हैं। बैठे वाला ठीक रहा, बैठ के उनका इज्जत से नाश्ता कराओ, वो ठीक रही हमरे भैया। कहे मतलब रहा, स्टैंडिंग ज्यादा चलत है आजकल के नवा लड़का। नहीं, नहीं भैया, वो स्टैंडिंग हमरे में नहीं चली पाई। समझ में हमहू को नहीं आवत है स्टैंडिंग वाला। जो बढ़िया है, डिब्बा में यहाँ पकड़ाए दो हमरे आदमी ने, अपन बढ़िया खाए लेन, बैठे हैं आराम से ने। फूफा, एक बात कही? कहो, कहो। हमहू सोच रहे डिब्बे वाला करी। हाँ, यो तुम हमरे मन की बात कही देहो। अरे, काहे नहीं भैया? हम कहन डिब्बा वाला करेबे तो फूफा कहूँ कह दे कि स्टैंडिंग वाला कराए के होते हो, बेइज्जती कराए देहो। तबे हम कहन ला पूछ आए दे, सब पहले ठीक रहते। तो हम डिब्बे वाला कराए दे। डिब्बे वाला कराओ। सही है? सही है, लेकिन डिब्बा में है, कई में अलग मिठाई रही है। फूफा, देखो, हम सोचे हन, हाँ। एक डिब्बा होई मिठाई के रहा, हाँ। और एक डिब्बा होई फल फ्रूट के रहा। हाँ, हाँ, हाँ। समझो? बिल्कुल बढ़िया। तो मिठाई जो है वाला डिब्बा होई है उमा, हाँ। सात मेल की मिठाई होई फूफा। सात म्याल की मिठाई? अपने दरवाजे पर हाँ। बोलाए कि हाँ, हलवाई की हाँ। हाँ। 2 दिन पहले से सारी मिठाई खुद बनवाई। अरे काहे ने भैया, हम जानित रहन बहुत बढ़िया इंतजाम होई। कोई कसर न छोड़ब फूफा। तो मिठाई कौन कौन वाली है? देखो फूफा, मिठाई जो सबसे ज्यादा जो अपने हुआँ चलते हैं, हाँ। बर्फी। हाँ, बर्फी। बर्फी दुई मेल के रही। दुई म्याल के रही? दुई मेल के रही बर्फी बनवाइबे। अच्छा, अच्छा, अच्छा। समझो, हमरे हुआँ हलवाई बहुत तगड़ी बनावत बर्फी। अरे, काहे ने भैया? नामी है। ठीक है, तो दुई दुई गोटिया होई गे बर्फी के। बर्फी के रही, हाँ। ठीक है? हाँ। और साथ में होई गवा एक बढ़िया जो है, वाह। बालूशाही? बालूशाही तगड़ी वाली। बालूशाही। मतलब अतनी बड़ी। अरे भैया। हाँ, और बाद में हम उके साथ में बड़ा भारी का अतना बड़ा रसगुल्ला, काला जामुन। रसगुल्ला भैया, अच्छा जी। एक रसगुल्ला, रसगुल्ला कराओ दुई। दुई रसगुल्ला फूफा, अतने बड़े बड़े ओमा अइबे ना करिहें। हम का गोटिया वाले अत्ते अत्ते बड़े वाले रसगुल्ला की बात नहीं कर रहे हैं। हाँ, हाँ। अतना बड़ा रसगुल्ला होई। अतना बड़ा? अतना बड़ा। अरे तो भैया, एको ही तुमका ठीक है। मुँह में रख ना पाए आदमी, गारंटी है। चलो भैया, फिर रसगुल्ला यहाँ ठीक है। समझो? हाँ, और फल फ्रूट में? फल फ्रूट में देखो, केला वेला तो चलता ही है। हाँ, हाँ। अनार के दाना, सेब। हाँ। समझो? अरे भैया, बस तुम अतना ही रखो, हम जान गए हैं। साथ में यहाँ संतरा, मौसम्मी। अरे भैया। सब हर मेल का अरे बहुत बढ़िया इज्जत करी हो हमारे, हम जाने था पहले नहीं, लड़िका साले नहीं माने, तौन हम आए गए बात गए, हम तो जाने था सब बढ़िया इंतजाम होई। चलो फिर ठीक है भैया। नहीं तो फूफा यूं बताओ, एक बात हमहूँ पूछ ली, अब जब आई नहीं गए हो। हाँ, हाँ, पूछ लो। तो बारात जो है, हाँ। कौन गाड़ी से आई हो? काहे से हो? बारात हम कही देन, वैने कइ ली थी, वैनन से चले आई थी। जू ना बनी। ना बनी? फूफा बुरा मान जाओ भले, लेकिन यह बात बनी ना। बताओ, तुम बताओ भैया। वहाँ बारात, हाँ। वैन सैन से नहीं आवत है कोई, वैन और मैजिकन से नहीं। चलो फिर वैन से नहीं, फिर बस से आ जीबे, इमा का। नहीं, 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 बसों नहीं। ईसो नहीं बनी। सब बेहतरीन एक डिजाइन की गाड़ी हो, चाहे स्कॉर्पियो कर लो, हाँ। चाहे अर्टिगा कर लो, हाँ। चाहे बोलेरो कर लो। इमा तो भैया हमार फाट गई। देखो फूफा, बात हमरी साफ कही थे, बुरा लाग जी। इमा जो लिस्ट देत में है तो नहीं सोचे रहो कब फाटी, दहेज के जौन लिस्ट दे रहो। भैया, इमा जो अब 150 आदमी आई हैं और 20 स्कॉर्पियो करब तो कम से कम 60,000 रुपया ये किरावा लाग जी। अरे, यो कहाँ तक देखियो किरावा लाग जी? हम सोचित अब रहे। लौंडे के ब्याह कर रहे हो, इतना सब खर्चा कर रहे हो, तो कम से कम गाड़ी तो, चार आदमी हमरे दुआरे आई हैं, तो देखिए बारात काहे से आई है, बेइज्जती होई जी हमरी। अरे भैया, हम सोचित हन वह नहीं कैले भाई, वो में 60,000 में यहाँ 20,000 बच जाई, तो वह टेंट में बढ़िया करवा दी इंतजाम, तुम्हारा इंतजाम। वैन ना बनी फूफा। चलो फिर स्कॉर्पियो करब, जहाँ अति दगी जाए रही तो और दगी जाई, कोई बात नहीं। करो फूफा। चलो ठीक है, फिर स्कॉर्पियो हुई। और हम यूं कह यो बताओ फूफा। हाँ, तो हम यूं कह रहे हैं भैया, हाँ। कि हमार जोन वह लिस्ट बना के दे रहे हैं दहेज वाली, वह उका सारा इंतजाम है फिर? वह सब लिस्ट पूरी फुल है। हाँ। उमस दुई आइटम फादिल पइहो दहेजम, कम ना होई। फादिल है? हाँ। अरे तो भैया, इससे बढ़िया का है? हम जानित रहन पूरा इंतजाम होई जितना हम दहेज बताए हैं, लेकिन ये लौंडा साला हमार नहीं माना, भेज दे बेइज्जती करावे। चलो कोई बात नहीं, बुरा ना मानियो भैया। एक बात और पूछे? पूछो। करे हमार बराती आई हैं जोन, हाँ। उनका खाए के इंतजाम का करे हो? खाए के इंतजाम? हाँ, खाना में यहाँ। अतना तगड़ा इंतजाम करे हैं कि कुछ कहे के नहीं। तगड़ा? सब फुल बकरा। हमरे मुँह की बात छीन ले हो भैया। हम यूं सोच लो फूफा, हाँ। हम तुमसे थोड़ा चाहे पैसन में गरीब होई, हाँ। लेकिन यूं सोच लो तुमसे पतरा नहीं मूती थी। अरे काहे नहीं भैया, हम जानित हैं नवा खून हुआ है, हमसे पतरा कहाँ मूती हो, तो बकरा है तो बहुत बढ़िया इंतजाम करे हो, ठीक है, तो बढ़िया भैया है, इंतजाम बढ़िया करे हो, ठीक है भैया। और यूं हम कहित रहा है, हाँ। कि महर में का रखी हो? महर में यहाँ? हाँ। महर में यहाँ जौन चलत है, वह करवा दे। ये चले वाला फूफा काम न चली हमरे हुआँ। अरे, हम कहते हैं टीकी पे हाँ महर बंधी। ना, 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 फूफा, तौबा, तौबा करो। टीकी में का होई आजकल? काहे टीकी में कुछ होता नहीं, 30,000 रुपये की टीकी लाए हैं। अतना हम दहेज दे रहे हैं 6 लाख रुपया के रहा, तुम 30,000 टीकी में टरका देवैया महर। फूफा, पाँच ठप्पा वाला हार चाही। पाँच ठप्पा वाला हार? हाँ, इससे नीचे ना बात बनी, महर होई ना, निकाह वही दिन अटका रही। अरे भैया, यूं ना कहा वही से। हमरे हुआँ लड़िका सब जानो कमाए वाले हैं, अजर्रा वो खर्चा कर रहे, शादी में खर्चा करने अपने बहन के रे। साफ बात कही दीन हमसे कि महर पाँच ठप्पा वाले हार से नीचे ना आई। हुआँ उधर गाड़ी में यहाँ फरुआ देहो हमारे, इधर महर में यहाँ। आय दादा। फूफा तनिक और फरुआ लेओ। अरे भैया, चलो फिर ठीक है, जहाँ अतना कुछ तो हुआँ फिर यहाँ देखा जाई। चलो फिर हारे पे है महर बंधी। हाँ, तो ठीक है फूफा। और यहाँ भैया बता दो तुम, हाँ। कई जने चौथी है यहाँ? चौथी? देखो फूफा, यो हमरे हुआँ जानो आखिरी बियाह है। आखिरी? सबसे छोटकैया बिटेवा है। हाँ। तो हमरे हुआँ सब रिश्तेदार, नेवतेदार जौन बचा है, सब दोस्तन यारन में यहाँ जितना हमरा लड़कन के जौन दोस्त यार सारा है, उ सब आई। तो यूं माने चलो तुम 150 आदमी कम से कम आई। 150 चौथियार? 150 चौथियार आई। चौथियार इतना कहाँ आवत है? दुई गाड़ी नमाओ, अपन बिटिया लेवा ले जाओ। यो सब नहीं फूफा, हम जाने थे। हाँ, हम तुम्हरे आदमीन की इज्जत करब, तुम हमरे आदमीन की इज्जत करो। हमरे आदमीन में यहाँ कोई तहमद वाला, चप्पल वाला आदमी, ओंगा पोंगा आदमी नाई तुम्हरे दुआरे, सब VIP आदमी आई, बिल्कुल ठनठनौआ, समझो? नशेड़ी गंजेड़ी तो नहीं है? ई सब नहीं, हमरे में सारा आदमी, सब सभासद, जितना प्रधान है, जितना लेखपाल है, सब हमरे भैया करा जितना दोस्त है, सब सरकारी नौकर। चलो, चलो भैया, हम जाने दे भैया के यहाँ। और VIP व्यवस्था होई थी। और दूसरी सुन लो, खाने में का हमरे चौथियारन खातिर करी हो? खाना में भैया हमरे गांव के रीति है, हाँ। मुर्गा। नहीं, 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 यू ना बनी पाई। मुर्गा। बनी न पे फूफा। मुर्गा। ये बिगड़ जी। बिगड़ी कैसे? जब बनइहो तो बनी, बिगड़िहो तो बिगड़ जाई। अब बनावे तुम्हरे हाथ में। देखो, हमरा आदमी तुम्हरे दुआरे है तो तुम्हरे हाथ में बनावे का। हमरे हाथ में है। बेइज्जती ना करा फूफा। बेइज्जती होई नहीं, यू हमरे ऊपर है, तुम्हारी बेइज्जती होई तो समझाओ हमारी बेइज्जती। फूफा। हमरे गाँव के रीत है कि मुर्गा भैया बकरा खवाए तो रीत बिगड़ जाई दादा। चलबे न करी, रीत बने या बिगड़े फूफा। तो सुनाओ। बकरा के नीचे बातें ना आई। इधर सुनाओ। हाँ। तुम्हार इंतजाम लाओ, अलग करवा दे बकरा के यार। हाँ, और गाँव वाले ने मुर्गा खवाए दे, ना तो मैं बेइज्जती होई जाए कि लेव दे बकरा खवाए ना, हमरे बूता है नहीं बकरा खवाओ। वो फूफा तुम जानो। चलो, चलो। अच्छा, अलग इंतजाम ठीक, ठीक, कोई पता ना चले, तुम्हारा इंतजाम अलग रही बकरा के यार, हाँ, ठीक? यूँ समझ लो। और दूसरी एक और बात, आखिरी बात है फूफा। बता दो वहाँ। हमरे दुआरे हाँ। बारात तुम्हरी हाँ। 1 बजे आ जाए। एक आखिरी आए टाइम। हाँ। 1 केरे 1:30 भवा। हाँ। तो यूँ समझ लो, बराती फिर 3 बजे खाना खवइहें, हम जनातिन का अपने मेहमानन खाना चालू कर देबे। या कौन बात है तुम्हारा भैया, बारात निकले में टाइम लागे जाते हैं। फूफा चाहे जितनी जल्दी चले, हुआँ सने टाइम से निकरो बराती, और हमरे हुआँ 1 बजे से पहिले पहिले आए जाओ, नहीं यूँ समझ लो कि नाश्ता पइहो कि ना पइहो, खाना पइहो कि ना पइहो, यो हमरी गारंटी नहीं। देखो, हम पहिले नहीं हमारे बताए दे रहे, हम नियम के बहुत पक्के हैं। वो तो हम तुमका जाने थे शुरू है से नहीं, जब से रिश्तेदारी करें। और चलो फिर ठीक है, हम 1 बजे पहुँचब हुआँ बारात लेके। पहुँच जाओ फूफा, बाकी हमरी तरफ से एक अगर अत्यु बराबर की कमी होई गई, तुम्हारा जूता हमरा सर। चलो भैया फिर ठीक है, बात बात होत है, तुम हमारी इज्जत करिहो, हम तुम्हारी इज्जत करब। फूफा, तबहेन तो बनी। हाँ ठीक है फिर, ठीक। चल रहन फिर। चलो फूफा फिर। ठीक, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम फूफा। भैया बहुत मेहनत करके वीडियो बना है, कमेंट करके यू जरूर बताओ वीडियो अच्छी लाग है कि नहीं। अच्छी तनकी लागे तो भैया कमेंट कर देहो हमरे लिए। और शेयर कर दो ये वीडियो कस के अपने दोस्तन यारन और रिश्तेदारी में यहाँ। हाँ। ठीक है, और यूट्यूब पर जो के देख रहे हो भैया तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, फेसबुक वाले पेज के यहाँ फॉलो कर लो। हाँ भैया, अत्ता कई लिहा करो दादा। ताकि जाके अगली वीडियो जैसे ना आवे तो तुमका पता चल जाए। ठीक भैया? ठीक।